अरे बताओ सासू अम्मा, इनके तो काम आए। का है बुढ़ंचा, बताओ। कही त रहेन सब जनी मिलजुल के अपन अचार बनाई लेतू, यही खातिर आम मंगाएन। का करिहो अचार बनाए के बुढ़ंचा, रखा तो है। हैं? पिछले साल बनवाए त रहा 10 किलो का अचार, अब बड़की जिज्जी कतना बचा होई? कही त है सासू अम्मा कि 5 किलो अचार बचा है, आसा खाए भरे के होई जाई, का करी हम? अब केसे बताई बहिनी कि का करबै, खाए भरे के त हमरे घर भरेन का होई जाई 5 किलो, लेकिन बिटियन खातिन भरि भरि चोराए चोराए दई देइत है, ना बनउबे एक्स्ट्रा त कैसे काम चले? चंपिया चमेलिया हुनका दई दिया अपन बोलाए बोलाए थोर थोर। का सासू अम्मा, का करिहा बनवाए के? अरे बनाए लिया, नात बात आवत है, मनई आवत है, अपन एक्स्ट्रा सामान रहा ज्यादा तब ठीक ही रहत है। अब नात बात खातिर अचार, कई दिन मनई नात बात रुकत है। आय अचार है तो का करी हम? अब घामे छाए में अब चली अचार बनाए बैठी गर्मी में ही बीत के साड़ी। ए, नहीं तो, तो रहा ऐसा ऐसा नहीं, वहाँ तो गर्मी में ही है। अब चली इनका छीली काटी मसाला तैयार करी बनवाई, हमें बस का नहीं भैया, हमरे बस का नहीं ना अचार सचार बनावे का। का करिहा सासू अम्मा, बहुत है। ये आमिन कही हम तो कही त रहन कि अपन धरी दीन जाए, धीरे धीरे अपन खटाई वटाई छील के डार दीन जाए, आधन के गलका चटनिया का होई जाई। हम जतना कहन वतना माने के तैयार नहीं मोटका। कानून प कानून, कानून प कानून करत जाए रही तीनों जनी, हैं? सास जौन ऑर्डर करे मनई सुन लिए के चाही, पतवाहन कहिया चुपचाप काम करे के चाही, ई नहीं कि कानून प कानून करे के चाही। अरे हमार मकसद है कि चलो अपन बनाए सनाए के एक्स्ट्रा रख ली, अपन केहू आवे जाए नात बात थोर थोर दई दियो, अपन जौन खाए पी।